का बताई, बहुरिया देर में लावे, लेकिन इतने न लावे। हाँ, बताओ, बुढ़ापा में यहाँ बर्तन मंजवावत हमते। हाँ, को? अरे, हमार बहुरिया है, ओको है। हाँ, अरे, बताओ, सारे अरमानन में पानी फिरि गा हमरे। सोचा रहा है कि बहुरिया आ जाई, तो आराम से बैठ के खाना खाब सारे, कौनो काम धाम न होई, करे के परी हमका। बताओ, जौने दिन ते बहुरिया आई, उ दिन ते हमार करम फूटी है। नहीं, अब देखित नहीं है, चमन लाल की बहुरिया पूरा काम करत है। यहाँ तक कि खाना पकावे, भैंसी के चारा दिए। हाँ, उ का? इस शहर के है तो का वो कामे न करिहैं? ऐसे थोड़े चमन लाल के मेहरुआ मोहनलाल गन के रिया है। हउ का? तब पूरा काम करत है, खाना पकावे, बढ़नी मा लगावे, वही के बाद हरहा गोरू के चारो दिए, बाद में सुना के अपने सास के पैरों में लगे। हमार तो करम फूटी है। पैर में लगा तू, पैर छुअत तो है नहीं, तो पैर में लगा तू है। बताओ, पहिले दिन आई है, अब रात भर मोबाइल में पिक्चर देखिस है और सवेरे 8 बजे उठा थी। दरवाजा जब तक खटखटाओ ना, तब तक निकलता नहीं है। बताओ, हम बूढ़ा बूढ़ो भाई चाय बना के पी लेते हैं और बाद के दूल्हा निकलत है। अब अपने आप का हीरोइन लगाओ, हीरोइन है कुछ नहीं। करम फूटी गए, हम बिहाव नहीं रहते अपने लौंडे के। बिहाव करके हम अपन किस्मत फोड़ लेना। पहिले हमार लौंडा तो हमका पानी दियत रहा है, खाना वह पकावत है, तब्बो खाना दे दियत रहा है। को आए का बड़ा रहा है। अच्छा, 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 आओ, निकस आओ इधर, आओ। कुछ नहीं भौजी, बहुरिया आए, देख के लाए बहुरिया। हाँ, हम फंस गए हैं। कौनो काम नहीं करत है, हम ही उल्टा काम करावत है। सबेर होए नहीं, तो सामने धर दे सब्जी लाए के लिए, सब्जी काटो। हम सब्जी काटे खातिर तुमका लेके आए, हमका सब्जी काटे के रहा तो अपने हाथे काटी थी। नहीं भैया, पता कर ले पहले, ठीक है ठाक लायो। रंग रूप के चक्कर में ना पड़ो, रंग रूप के चक्कर में पड़ी हो तो बैठ के घरे में लाली लिपस्टिक लगाई आए के, कोनो काम ना करी। हमारे यहाँ कुछ नहीं करत, वो 8 बजे सोए के उठत है डेली, और रात में 11 बजे तक का पिक्चर देखा करत मोबाइल पे। यहाँ नास हुआ इनका मोबाइल, नास हुआ ई, का बताई। अब ऊपरे वाला हमार देखी हमका, जल्दी उठा लियो हमका। ई के चक्कर में हम परेशान हो जाबे। देखी जरा।